भैया, आज राजू बड़ा होरहा खाए के मन कहत बा, चलता आज गोहूँ बाली होरहा लगाई यार। अरे चलता ना राजू। चला, आज बहुत मन कहत है यही बा, चला खोट ले तो। चला। अरे ए, तोहने काउ करते भैया? ए भैया, गोहूँ के होरहा आज बड़ा मन कहत रहा खाए के, उहे चलता ही लगावे। अरे तो राजू, इतने से का होए राजू, हमारे बहुत मन कहत है। अच्छा ठीक बा, ई दूसरे खेत है, अब एक काम करा, इतना लेके बैठे, यहीं बैठे रहा, हम जात ही अपने खेतवा में ढेर के लेके आवत ही। जो, जो, जल्दी जो। हाँ। जल्दी जो, हम पाती के व्यवस्था करते ही। इन्हन सरे इतनी अच्छी अच्छी बाल बा, पता नाहीं कहाँ सरे तोड़ के लावत हैं। आओ। का रे हे सरवा, हे, हे, सुन, सुन, सुन। अरे सरवा, हमरे खेते सारे बाली तोड़त हा। तो हम कहता होरहा खाई, सुन, सारे सुन। ए सारे हमार पूरा खेतवे जौन बाटे, बलिए तोड़ के एकदम खतम कर दे हैं। अरे राजू। तबे कहे ना सारे कहाँ होरहा खात है जौन बाटे। अरे राम हो। अरे। का राजू पिंटू? हाँ भैया। तू तो कहा राजू, हमार खेत है। अरे का बताए भैया, हम होरहवा रोज वही में से लगावत रहे। जा राजू, नहीं अब केहू ना बोले, लेकिन आज हम खुदे फंस गए, हम जानते ही नहीं रहे यही सारे खेत है, नहीं तो हम हमें गवाही नहीं हो। जा राजू, तोहरे चक्कर में अरे मारा सरवा आज, भाई, पता नहीं मरबो भैया। के। का बताई भैया, अब हम जाब वो बन्ना, बहुत मारे सार आज। अरे राजू, बहुत मारे, तोहरे चक्कर में आज जाने तोहार खेत अरे छोड़ा भाई, अब कान पकड़त है, अब ना जाब, हम जानते ही नहीं रहे सार, वही सारे खेत है वो। तोहरे साथ कबो ना।